ठीक है। ले जाए बरे। देखा तोका हम छुट्टा बा, 25 रुपया हमका दे द्या। छुट्टा बा भाई? 25 रुपया खाए वाला लेना चाहिए। चला ठीक है, 25 ना देबे, 25 कम कर, खाए वाला। 25 तू हमार देबा, खाऊ वाला तोका दे दे, चूतिया समझे आ का यार चट्टुक तू। आ गया, आ गया, आ गया, जट्टू कबाड़ी वाला आ गया। आपके गांव, आपके मोहल्ले में जट्टू कबाड़ी वाला आ गया। आ गया, आ गया। टूटा हो, फूटा हो, चिपका हो, पचका हो, जट्टू कबाड़ी वाला आ गया, आ गया, आ गया, आ गया। तामा हो, पीतल हो, सिल्वर हो, जट्टू कबाड़ी वाला आ गया। कबाड़ बेचो ऐसा, जहाँ मिले भरपूर पैसा। आ गया, आ गया, आ गया। कोई ऐसा जगह नहीं जहाँ जट्टू कबाड़ी वाला ठगा नहीं। आ गया, आ गया, जट्टू कबाड़ी वाला आ गया। आपके गांव, आपके मोहल्ले में जट्टू कबाड़ी वाला आ गया। तामा हो, पीतल हो, सिल्वर हो, जट्टू कबाड़ी वाला आ गया। टूटा हो, फूटा हो, पचका हो, जट्टू कबाड़ी वाला आ गया। अलमारी हो, बक्सा हो, वॉशिंग मशीन हो, अरे जट्टू कबाड़ी आ गया। अरे, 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 रुका रे, आ गया जट्टू कबाड़ी आवत है। आ गया, आ गया जट्टू कबाड़ी। अरे रुका है जट्टू कबाड़ी। अरे काका, हमका बचा ले, बचा ले, काका, बचा ले, बचा ले। अरे हमका पोकाई डंडा लेके दौड़ा है, काका, बचा ले हमका। कौन पोकाई है? काका, बचा ले। कौन पोकाई है? कौन पोकाई देखा? अरे आवाज देता उनका। अरे हमका उनका, उनका आवाज पहले। पहले अरे रुक जा यार। अरे काहे मारता है? काहे मारता है यार? काहे मारता? का? इनका काहे मारता है? केका काका? अरे नहीं महाजन, काहे मारता? अरे हम कहाँ, मैं इनका महाजन के मारत ही? तो इंदा डंडा लग दौड़ा है यार। काका ये आयन जट्टू कबाड़ी। हाँ, हाँ। कहा था कबाड़ वाले आई है, हाँ। जौन कुछ हो ले देला। हाँ। हम तो पूछे ही आवत रहे कि भैया का का खरीदे था? बा, तोहार भला हमारा डंडा लेके तू दौड़ा, हम सोचे मरा ही ना आवत है। बा, तोहार भैया। जट्टू महाजन डंडा लेके जात रहे, भैंस चरावे यार। तोहार भला, हम तो सोचे हमका मारा ही आवत है। यार, क्या बताई? हमरे पास ढेर कबाड़ है, वही बरे तोका हम बोलावत रहे। चला फिर तौलाई, चला। चला फिर तू जबरदस्ती भगावत है। हाँ, हम सोचे हमका मरा ही ना जाए, क्या भाई साहब, यहीं नियर हो जाए। ठीक है, ठीक है, जट्टू महाजन, हम सब लियावत है, पहले ही बतावा। जैसे मोटा लोहा का भाव लेता है? 15 रुपये भैया, गलत रेट ना लगाओ, एक पैसा गलत ना लगाओ। 15 रुपया? हाँ, 15 रुपया। ई साइकिल का भाव लेबा? साइकिल तोहार ले ले 125 रुपया के। तौल के लेबा कैसे? ऐसे तौल के नहीं ले भैया, ये तौल में नहीं जात। ऐसा है ना महाजन? हाँ। एसी हम बिल्कुल गई हुई है। हाँ। ई रोज पंचर ही हो गई। 125 रुपया तोका मिल जाए, दूसर खरीद लिया। हाँ, ठीक है, चला। और जैसे घरे के बर्तन उर्तन है? वो तो ज्यादा महंगा नहीं है, तब वो ले ले तोहार 25 रुपया किलो। बर्तन? हाँ, हाँ। तो ठीक है, पहले बर्तन ले आई। हाँ, ले आवा, ले आवा। बर्तन? हाँ, ले आओ, सब ले लेबे। छांटक नहीं, बस सब एकदम तौल दे सब। कांटा सही कर लिया महाजन, बेईमानी ना होए चाहे जट्टू महाजन। अरे यार, ओमे मनई तू चढ़ तौल ला, तब हमका सौदा दिया। तोहार नाम है जट्टू ही है। भले नाम है, हमार काम नहीं है, तू तौल ला, चेक कर ले, तब दा। या जट्टू कबाड़ी आई है भैया। हाँ तो? दे दे सब। अरे तो बनउबा खावा के में। बाबू दूसर लियाई ले ही। हमहू खीसा चाही। चाही, चाही। हाँ। ई बतावा। हाँ। पैसा देबा, कुछ खाए वाला देबा? अरे यार, जौन कहबा खाऊ वाला दे दे, जौन कहबा पैसो दे दे। ले खाऊ वाला। हाँ, हाँ। पैसवा रखे रहो, खर्चा होई राती बाजारी। ठीक, ठीक, ठीक। 3 पाव है भैया। भैया, 10 किलो है यार, ऐसे करबा का? अरे भाई, झूठ बोलब का यार, देखा। हम नहीं पढ़े का? अच्छा, चला ठीक है। हाँ, का यार, चला ठीक है भैया, 10 ही किलो बा भैया, बस। देख ला भाई, हम ना आए भाई, तोका जट लेता ही। अरे भैया, हमार नाम है जट्टू है, हमार कौन गलती है में? ये तो जट्टू नाम आते जट लेबा 10 किलो। अरे ठीक है भैया, गाँव देश में अब जौन होई जमाल अब बतावा जात रहे, मुहे निकले नहीं आया 3 पाव। 10 किलो बा। चला, एकर रखा। एक उठवावा हो। अरे रख देता यार, का बुढ़ाई का, का? बता, बता। साइकिलिया तोलबा भैया? साइकिलिया का कहा था 125 देब। नहीं। हाँ। तौल के दे, जब देखा ना, 3 पाव बताए ना। ए भैया, देखा, मैं तौल में चोरी नहीं करत है हम। साइकिल ही बतावा। हाँ। महाजन, जट्टू महाजन। हाँ। साइकिल तौल के लेबा? खड़ा ही जात भैया, हम जितना साइकिल लिए, खड़ा ही लिए। साइकिल खड़े लेही भैया। 2000 साइकिल सवा, कितने के देही? 125। अच्छा, ये बतावा, का टायर और बिकी ना, रिम उम सब पतला में जात है, जौन तार मोटा है, वह बिकी, बाकी सब पतला, सब 5 रुपया किलो है यही बा। जैसे बाबू चढ़ते ना, बेचा। हमेशा पंचरे धोए रहा, जब देखा रोज पंचरे ले ले ही बाबू। गलत ना लगाओ भैया, तू लोग टेंशन ना लाओ, ले चल, ले चल भैया, ले चल दे। दा। फील्ड ले चलते ही इनका लोग चूतिया बनाए के, तेरा वो लोग घरे जाई, लड़कन चढ़ जाए। पैसा जोड़ भैया, पैसा कितना भा? और कुछ है भैया, पाइप पियो के ना देबा का? और कुछ दे दे पाइप ओइप। अरे पहले कल, कल, अब थोड़े थोड़ा ना, एक अरे वो कुर्सियो टूटी है, दे देता भाई कुछ। बस, बस, अब ही कुछ नहीं। 555 रुपया। कैसे जोड़ा भैया? या देख ला। कैसे 555 होइ गया? देखा, जेका जटई क होई, ओका जटे। अरे तू बतावा, 10 किलो के तू कहा था? 10 रुपया किलो देहा। 25 रुपया किलो है, 250 तो बनाया। 25 रुपया किलो है। अब अपने भैया से बात करा। रुपया किलो है। नहीं, नहीं भैया, 25 बात रुपया। करे, हाँ, जट्टू महाजन, हाँ, तो जितना हो उतना। 250 ओकर होइ गया, हाँ। 125 ओकर होइ गया, 375 रुपया बना। 450। 375 बना, मार दे। ज्यादा दे देबा त का होइ जाई? चला ठीक है, चला तू कुछ खाबा पीबा, खाई ला। और 25 रुपया एका दे देते ही, तो का 350 रुपया। एका पहले रखा। मैं पूरा पैसा दा। एका रखा। ना खाबा फिर? नहीं। खाबा पहले तू पैसा दे, रखा। हम खाए। हाँ, पैसा दे दो, ओकरे बाद खा। का चुराए भाई? कौन ना आई, सोचे में पानी भर अच्छा, अच्छा, ठीक है, ले जाए बरे। देखा तो काम छुट्टा बा, 25 रुपया हमका दे द्या। छुट्टा बा भाई? 25 रुपया खाए वाला लेना चाहिए। चला ठीक है, 25 ना देवे, 25 के हमका लोग खाए वाला। 25 तू हमार देबा, खाए वाला तोका दे दे, चूतिया समझे का यार जट्टू तू? 25। हाँ, 375 भवा। पौने, अच्छा रुका रहा, धीरे महाजन देखा, हल्ला नहीं मचाए होते। 25 हमारे में बढ़ी। तो 375 भा। हाँ। तो ई कितना दिया? 400। 400 दिए। 25। हमार बढ़ी तोरे लगे। 25 बढ़ी ना? हाँ। तो हम 25 तोहका ना देबै, हाँ। तू 25 के हमका कुछ खाए वाला दे देना। तो 50 होइ जाई फिर। हमार 50 होइ तो जाई। बराबर होइ जाई, जब 25 बढ़ा तो बराबर होइ जाई ना महाजन। अरे यार भाई साहब, पौने तू एकदम जट्टू महाजन है, यहाँ बाहर नाम, नहीं भैया, ये तो बाहर नाम। कहा थे 375, 25 हमार तोरे लगे बढ़ी, अब 25 सौदो दे, 25 तू पियो ले जा। 25 तोहार में बढ़ी। हाँ। 25 इनकर बढ़ी। तो एक काम करा ना, खाए वाला पहले दा, कितने को है? चुरिया उचका बा? 15 रुपया के थी। कितने का? 15 के थी। रुक जा, ई कितने का है? 15 के थी बा। ई चारों को तू 25 रुपया जोड़ ले, छोड़ा जाए दा। हाँ, अब चला, हिसाब हमारे लोग अब बराबर। 15 चौक 60 और 25, हमार 85 रुपया दा। पहले बात सुना, ये चारों को 25 ही देब, ज्यादा ना देब। चल, अच्छा, 25 ही दे भैया, तो 1 रुपया ना दे भैया, ले कोई ले ले, हमारा सामान दे, जाओ अपन। नहीं, हल्ला जिन मचाओ, जाए दे, जुगाड़ हो, खाए पिए के बाबू नहीं, बेच बाच के बगल हो, तो ठीक है, तोका 50 रुपया चाहिए ना? हाँ, 50 चाहिए। जा, एक काम करा, काल फिर आए दोपहरिया में, जे देखा हमरे बाबू ना रही ना, आया तो उ जौन वहाँ इंजन रखा बा। नहीं दे। दे, दे, अच्छा, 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 हल्ला जिन मचाओ, जट्टू महाजन। अब हिसाब बराबर ना? चला ठीक है हो। तौलबा? अरे का तौलबा हो? बढ़ी तो ना। कहाँ बढ़ा यार? किलो बा। 50 रुपया तो होत बा। बता, बता, 25 दूना 50 हमार अबे वो खुद है। कहता है नहीं। हाँ, अरे बराबर है। महाजन है। बराबर है क्या? हाँ, बराबर है। ठीक है, ले जा। जा, जा, जा। काम होइ गया है, लड़कन के चूतिया बनाए दिए ही। रुका, तू दे। हमार काम होइ गया है। हाँ, हम बांटब ना, साइकिल पाई गई, बर्तन पाई गए है। बता दे। का बता दे? मूर्ख बनाए दे। ये तो ही ना। तू कबाड़ी है ये भाई। जा महाजन जा। तेल के चल दे। एक ही तू खा। आ तू? अरे त हम बोला कि जट्टू महाजन के लिए आया है, तो हम ज्यादा ना लेब, का बतावा था? तो एक दो ठी हम ले, दो ठी तू। नहीं, पहले की खाद बताई, पहले बैठ जा, खाई ला, जाना, यहाँ पहले बैठा, खाई ला, बाबू को बतावत है जी, ठीक है, कि हम लोग बेचे हैं। जब आई बाबू तब देखा जाई बा। कल फिर बेच के इंजनवा। कल इंजन वो बेच दिया जाए। पानी उनी लगते ही नहीं बाटे। पानी भगवान बरसते यहाँ। जट्टू महाजन। जटई आए रहे ना। जटई आए रहे ना। अपने खुदे जट लिए। खुदे जट लिए। मासूक का। का? जा। खा, खा, बेईमानी ना करा। अब देखा, हमार मर्जी कही तो देब, ना मर्जी कही तो ना देब। हल्ला जिन मचावा। हम जाते हैं। कहाँ जाता? जाते हैं घूमे। तब वो कहाँ घूमे जाता है? अरे जाते गाँव में अपन। जा। यहाँ आवा। बाबू को ना बताया। ठीक है। ना बताओ। जा जट्टू महाजन। अब भाई भैंसा अब चरावे जाए का है हमका? खाए ले तो बताई, दू ठे ले जाते हैं वहाँ गोरू में, वहाँ खाए के तो गोरू चरउबे। ला भैया, पैसा दा। पैसा। पैसा? हौ का? पागल है का? काहे? हाँ ना, कल हम एका ना लेबो, पैसा हमका दा। पैसा देता ही नहीं। पैसा अबहीं देख खुल्ला नहीं ना बच्चा, नहीं तो हम 10 रुपया दे दे। रुपया मिला है ना? हाँ। तो 200 हमका दे, 200 तू ले ले। 10 रुपया तोहार हिस्सा है, हम 10 ना लेब, हमका पूरा पैसा दा। हम ना देब। पैसा देना, बाबू को बताई देबै। बाबू को बता दे। हौ का? का पैसा देना, पैसा, का चुरैया खाया? पैसा दे बस। पैसा उसा ना दे। पैसा ना। ए, पागल है का? पैसा देता ही नहीं। पैसा ना दे भाई। पैसा दे बस। पैसा ना दे भाई। ये बाबू आ गया। चुप, चुप, चुप। क्या झगड़ा करे आप एक तो ना? छोटा बर्तन सब बेच दिया है। के? तेरा ही पैसा मांगा थे, पैसा नहीं देता है। कबे पोकैया? का कहत बरनसवा? सही है कि गलत बात है? का बाबू? अरे बर्तन बेच डाया, साइकिल बेच डाया। बेचे नहीं। हाँ। वो आए रहन वो जट्टू कबाड़ी। हाँ। कहेन ऐसा है, जौन पुरान हो सामान, दे दे, निकाल दे। हाँ। तो हम जौन हम कई बर्तन उर्तन 8-10 साल से मैं बाबू हम खाना बनवत है, और साइकिल में देखा रोज पंचर ही भर, हमके सब पुराना ही हुई गा, दे दिए। वह ये कहा था, कहाँ बेचे ही? बेचे ही। बर्तन पुरान होई के रहा, बर्तन पुरान होई के रहा। अरे बाबू! पुरान होई के रहा। अरे बाबू! अरे बाबू! अरे बाबू! कौन है? अरे बाबू! तै आओ, तै रोक नहीं पाए, रोक नहीं पाए, तै कहाँ बर्तन है? बर्तन साइकिल कहाँ पे? जल्दी उठा, उठा, उठा नहीं भाई। नहीं बेचे। उठा, उठा, उठा। दुनो जने सही ओका चल के कबाड़ी वाले का ढूंढा। हाँ, साइकिल बर्तन बतावा, तू सबे बेच के मारे है, एकदम घरे के सत्यानाशी करे है। हाँ, चल के ओका ढूंढा, जवन है, कहाँ बा? पता नहीं कहाँ कबाड़ी वाला गवा, तू सबे ऐसा यार। देखा बर्तन। बाबू, आवत बा। कहाँ? आवत बा, ओके, आवे। खड़ा हो कि हम खड़ा? आवे दे, आवे दे। आवे दे। आवे दे। आवे दे। आराम से बाबू, आराम से। आवे दे। रुक, रुक, रुक। ए, रुक, रुक, रुक। का भा, काका? हमरे लड़कन से कुल बर्तन, साइकिल तौलाई लिए, आ कबाड़। काका, हमार कौन गलती है? तोहार लड़कन वैसे बेवकूफ है, तो हम का करी, बतावा? अरे, लड़कन हमार बेवकूफ। कौन गलती है? जट्टू कबाड़ी एका तू जान ला। पैसा दे खरीदे ही। पैसा दे खरीदे, हाँ, हम सयान घरे जब मनई नहीं बा केहू, तो करे लड़कन से तू साइकिल, बर्तन, खाए पिए के बर्तन, एको टाठी लोटा, पानी पिए के लोटा नहीं छोड़े आज। अच्छा, ई बताओ काका, हम जहाँ जहाँ फेरी जाए, अगर सयान ना रहा, तो हम भूखा मरी, खरीदबे न करी? अरे, तो केहू के घर दुआरे के पूरा गिरस्ती उठाए लिए हुआ, तो ओकर कुछ सोचे चाही। हमार नाम का है? जट्टू। हाँ। हमार काम ही है, यह है, जे बेची पैसा दे खरीदी, कौनो चोरी बदमाश करे है का? पहले घरे ले चल, चल घरे, चला। घरे लेके चला ना भाई, हम भाई उनका सब जबरदस्ती करता है काका। जबरदस्ती ना भाई, उनका सब एक हम लठियाए नहीं, ले चला भाई, तोहरो नंबर लगाई। वापिस नहीं करी, चाहे जौन हो जाए। चला तो, चला लेके। चला। बैठ ले बाबू, बैठ ले, बैठ ले बाबू। आता है, अच्छा। देखा बाबू, गिरा जिन। नहीं गिरबई ना। चला लेके घरे चला, घरे। घरे चल। गुंडई नहीं, घरे चला। तू जान ला। बाबू, आज इनका बांध के मारा जाए। बांध के मरबई करब। एकदम। हाँ। आए गया सिकंदरा चौराहा, समझ लो, गोड़ काट दे। चला, चला भाई, भाई चली थी। तो बर बर्तन सारा जौन है, लई आए के हमार बतावा। रमेश? हाँ बाबू। का का सामान दे रहे? बाबू, हमका नहीं पता, वही बड़के भैया को बुलाओ। भैया को बुलाओ। ए भैया! पैसा हमार दे दिया तब हाथ पैसा वैसा सब मिली, नहीं देखत हा ना? हाँ, पैसा चाहिए हमका। हाँ, पैसा। पोकई, कौन कौन सामान दे रहा? सब गिन के बेटवा निकारा। का जट्टू महाजन, का का लिहे रे? अरे यार, ये तो आज के बाद तोहार सौदा न तौलाओ। पहले ये बताओ, सब होत ना। का लिहे रहा, पूछा था। जबरदस्ती नहीं लिए तो सौदवा हम। तू काहे आया कहे ना कि जौन पुरान सामान हो दे दा? तो हम पुरान, हमार काम ही है बेटवा सब। पुरान सामान मांगते हैं। अपने बाबू। सब अपन। काटवा अपन यार। इधर उतार ले। ये हमार अटे पगलाई का, ये तौली थे हम। कहाँ? रोजी रोटी में क्यों खिलवाड़ ना करा? तो ये अपन है। पहले साइकिल अपन, साइकिल उतार। साइकिल उतार। वो किसे? उतारा। नहीं सकता है। हम काहे तोड़वाए? बेचैन बरे, हाँ, भाई, फिर हम कब? हाँ, बेचैन बरे, उतार। हम तो बेचे ही हम। हाँ, एकदम लादी, एकदम उतारी। उतर, तोहार जट्टू महाजन सारा पैसा मिली। लड़कन जौन है नादानी कई के। पुरान साइकिल हो गया जबरदस्ती। पुरान साइकिल नहीं तो का भाई हम बनवाओ, काहे बरे लिहे? एने हवा, हवा देखा था, कहाँ? हाँ। रहा तू हमार बिना हवा के साइकिल रहा था। कई ठी टाठी, कई लोटा, कई गिलास दे, कई चिम्मच। का गिने रहे का? गिने नहीं आन जदुआ, ऐसे सब बेच डाया। पूरा में से खांची सही लाद दिए। अरे यार, तौल के लिए देख ले, 10 किलो बा के नहीं, देख, इतने कैला। वो चोर बेईमान समझता। उतार। उतारा। उतारा। ले जा बर्तन घरे रखा। का बाप रे बाप, इतना बड़ा नालायक तू सब। टाठी लोटा पर। इ तौना का करबा? अरे रोटिया केहने खाबा? अरे यार, उ जंग लग गया है, का करबा, देखा था। ए कबाड़ी, लड़कन के ऐसे तू फुसलाए मिलाए के पूरा बर्तन खरीद ले आ जाओ ना। दिन खराब हो गया भगवान, तोहसे लोग से काम हमार दिन खराब हो गया। जट्टू महाजन, हमसे का बिगड़ा था? हाँ। अरे यार, तू बेचा, तोहार बाबू देखा था लाठी डंडा लेके रोडे में हमका पकड़, कालर ओलर पकड़ के हमका लिया क्या? हम तो बेचे ना, हमार कोनो कमी है का? कमी नहीं है, मगर तोहरे बाबू का दिखाई जाए चौराहा पे। जवन करे तो करे, हमका कुछ दिक्कत नहीं। बोले। ये हमार तकिया कहाँ लग जाता है? ओकर अटे तकिया, अपन उतार सामान। अई बतावा, ई पानी पाइप के करा? रमेश? हाँ, यह हुआ, यह हुआ। यह हुआ? बताया कि पाइप बेचे ही? तोहार ना जवन। रमेश, पाइप रखा। तोहार ना हो। अरे, दाई के ना भाई, पूरा सामान छोड़ ले भाई। 50 रुपया के देहे से। ले जा, अच्छा भैया, तोहरा ही जा। बस ना, और एक्को लोटा गिलास तो नाही बा? हाँ, बाटे बाबू, बाटे। देखत रहा। हाँ। ई जवन तू संडास जात रहा, तोहार डिब्बा डिब्बा बेच दी। ई ना आते। ये हमार ना हो। अच्छा। ए, पोकई, एकर पैसा दे। पैसा के ले रमेश? हो जा यार, अब है ना। तलवा, तलवा। तलवा, तलवा। अपना ठेला में लगाई, ठेला ना। तुम्हारी ना हो। बक्सा क ताला आते ही। एकर पैसा दे, पैसा, पैसा, पैसा दे। दे पैसा मार। पैसा दे एकर। मूड खराब पैदा है यार। ओकर रख ले महाजन, जट्टू महाजन ओकर। अरे हमरा ले पहले पैसा दे यार, मूड खराब हो गया है। दे दे बाबू, पैसवा दे दे। पैसवा तू सबे ले है, हमका दे। अबे फिर बधिया हुआ है। दे दे। सारी में मरखी झर जाई। दे दे भैया। तुहिन सब लकड़ी लगवाया, नहीं 400 जुगाड़ भा रहा। 200 दिए होते कहाँ होते? दिए होते कहाँ होते? तो हमार बतावा है। काका, ई हमार 400 रुपया कबाड़ के मिल गया। हाँ। और जौन हमार 25 रुपया के चुर्रिया खाए हूँ, के दे हमार बाबू? चुर्रियो खाए? और का? अब हराम क्या आवत ए, बा? ओकर चुर्रिया देबे कबाड़ी वाले के, चुर्रिया। चुर्रिया। कहाँ भर्रैया उड़ावत हा? चुर्रिया देबे? हम चुर्रिया नहीं खाए बाबू। तो कही? का कहत बे? एकर चुर्रिया कहाँ बा? दिहे रहन चार पैकेट। हाँ। एनहु खाए, नहु खाए। खाया मार बकरी भा, बकर बकर चबाए पड़ा हा बर्तन बेच के, और तो कमाए धमाए के कुछ कई पउबा ना। हाँ? कहता ना खाया, मौका बतावा नहीं यार। नहीं, हम एक ही खाए। और तो सब खाए। चुर्रुइया द चुर्रुइया, महाजन। अब इन्हान से चुर्रुइया लिहा, बर्तन ना, ना, ला यार, चुर्रुइया ला, दे देते ही, ला। और तीन ठी का हो गया? कई ठी? तीन ठी। चार ठी देहेन रहे महाजन, ऐसे अरे यार, ये आधा ही बना है यार, तू बता। कहाँ आधा बा? देखता ना, देख। देखा, आधा बना है। पहले कहूँ खुली बा? अरे तू उठा पैक कर चार ठी दे रहे हैं, तो कि तू खाई डाए, खियन खाई डाए। आधा ही बा, तीन ठी और चाहिए। तीन ठी और चाहिए। आधा ही आधा। अरे बाबू, चारे ठी दे रहा है। भरा भरा रहा नहीं। अब खाए पैक कर दिया है, चूतिया बनवाता है। ओकर चुरुइया जौन खाए आऊ कैसे देबा? या नहीं पूछा। कैसे देबा, बतावा? हम कते देहन है? एक काम करा, अब हम नहीं जानित, इनसे सबे से चुर्रुइया ला, चुर्रुइया चाहे ले आ जा अपने किया काम धंधा करावा, जौन करावा, खोज करावा। चुर्रुइया दे ना तो टाली इनसे सबे से हम गए उबियाए। दोनों जने। मारी इनके रही घरे में तो घर नाश कर दे। एक नाऊ खाए, नाऊ बैठे, हाँ, चला जा, जा तुम लोग। आवा। जा, आज से समझत बेटवा नहीं, आज तू सबे आज बेटवा हम जनते ही नहीं रे। चला। जा। चला। जा, जा। जा, वही काम करवाई तो पता लागी। हियाँ भैंस चरावे के रहा, कोट डावे के रहा, दूध खाए खाए मोटान रहा, बर्तन बेचा था। हाँ, इतनी बढ़िया साइकिल हमार, एका बतावा, बेच डायन। हाँ, 400 रुपया में बर्तन, साइकिल, सब बेच के। जा, ले जा, ले जा, ले जा ना, ऐसा राक्षस मनई के दुआरे जरूरत नहीं। उतरा, जा, उतरा, उतरा, तेल खत्म हो गया, चला धक्का मारा। उतरा यार, कहाँ उतरा, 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 बुलाई जा तोरे बाबू के। का करी? धक्का दा, तेल चुका है। ए, एक ही आवा, चला, धक्का दा। तोरे चक्कर से तोरे चक्कर में ना बेचे हो। मार पैसे लेवासा रहा, अब ठेला टाली, अब चुरैया खात रहा। महाजन में जौन है, इसमें जी बची। ठेला यार भैया। ठेला तई महाजन मारूंगा। साफ सुथरा का ठेलबा? ठेला तई। रुक जात बा यार, बार बार गलती। ए जट्टू महाजन, वाह दादा, वाह, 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 तो हले भगा। ऐसा मूड खराब भवा साला, आज के दिन नहीं ठीक है। आज जैसे भवा कभो वैसे नहीं भरा। साला पूरा गाँव हम जटत रहे। आज सारे नहन दोनों लड़कवा मिल के हमइन के जर लेन, त सारे हमहू बड़ा जट्टू होइ गया है। साला हमार समनवो चला गवा, चुर्रियो खाए गएन, इतना सुकून है, पैसवा मिल गवा, मगर समनवा लेके चला गएन। क्या बताई, चलत ही बहन के बाप से बताओ ना। क्या बताई, अब कहाँ वो मिलबे कहीं, छोड़ा जा, जौन गवा गवा। चली घरे दुआरे, टाली लेके जाई अपन, तब ले चला गा है। जा, अब आज के बाद ई गाँव में उबे न करब। साला, ई गाँव में आने बेकार है।